पहिले 50 रुपया में झोरा भर सामान भर लियत रहेन, अब सीसीटीवी कैमरा चलि गा है, जुगाड़े नहीं लागत है। ई बताओ चिनकू का मम्मी, भला तुहैं ऐसो मरद पसंद है, जेकर पूरा बार पाक हुए और डाई लगाए लगाए के बार करिया किहे हुए और चार कदम चले के बाद मा ओकरे हाफा छूटत हुए और ऊपर से उ सरबियो हुए? ओकरे बाद उ 8-8 दिन गर्मियों में न नहात हुए और सकल ई नियर का है कि भैंस देख लिए तो खूंटा तुराए के भाग जाए। हाँ, और का? चिनकू के मम्मी, यस मनई के पसंद करे कहत हियो? हम वही सरजू जी पुलवा प खड़ियाई के पीछे से धक्का दे दिए यस मनई का, और पसंद करे तू कहत हियो। तब काहे तू हमरे झिनकू के बप्पा के पीछे पड़ी हयो? मने हम इहै कुल करित है? ऐसन है ना, समय है अबहीं, सुधरी जाओ, नहीं सुधार दियब हम। तुहैं मारब 10 लाठी, तो वन्हैं मारब 20। काहे? वन्हैं काहे मारबू तू? उहाँ अगर तू चिदुअरत होबू ना, तो खीस वनहू बघारत होइहैं, यही नाते मारब। यहाँ बैठबवै गुनाह है कि ये लड़ि पाई ऐसे, यहाँ से निकर दिहे भलाई है। आई गयो बड़के बप्पा, ला ह समोसवा, बड़ा जोर भूख लाग है। नाई लायन है यार, समोसवा तो भुलाई गयन लवही के। काव कहेव नाई लायो है? मने हमसे मेहररुआ काम कराए कराए मार ढारेव है। कहेव रहा उबला ढोवो, कल्लू जाइत तुहें खत्ती समोसवा लइके आइत है। फिर काहे नाई लायो? हियाँ ढोत ढोत मरि गयन है हम। तू तो जनते हो ना कि कल्लू का नाही शब्द पसंद नाई है। अरे भैया मान जा, समझ, बतिया ऐसन रहा बाऊ। हम कुल समझित है, मने पुरबहा भौजी कहूँ मांगे होती तो उन्हें खरती तू घर के धान, गोहूँ, लाही, चना, मटर कुछ नहीं छोड़ते, कुल बेच ढारे होते उन्हें खत्ती। हे कलुआ, बौराई गए हे, पुरबहा काकी लागत ही तुअर, ना कि भौजी। मने उमरिया क तो लिहाज कर। उमरिया क लिहाज करो तू, काका लागत हो तू, वह तो अबहीं भौजिये लागत ही। अब अगर वह कहे होती ना तो तू समोसा लौते चाहे जनवा खेल के लौते। अरे नाही यार, उ बात नाई है। देखो बड़के बप्पा, अबहीं सौकियर है, जाए के लई आओ, नाई समोसा तोहरे जीव के काल होई जाई। तू जाने तोहार काम जानी। कल्लू एक तिरिन नाई तुरते, तोन तो चाय समोसा पकौड़ी कुल खाई लेत हैं, और तोहार तो उबला ढोएन है। अरे भैया, थोरे संभाल के बोलो, हमार उबला नाई, भैंसिया का उबला ढोयो है। देखो बड़के बप्पा, हमसे ढेर रंगबाजी ना किहो, सीध कायदे से जाए के समोसा लई आओ। हे भैया, हमार हिम्मत नाई है ये बाबू। ने बतिया से तो तू पूरा पृथ्वीये हिलाई दियत हव, और समोसा लावे भरे के हिम्मत नाई है तोहरे। काहे डरात हव? ओकर कर्जा वर्जा खाए हव का? अब अगर मानित है कर्जवै खाए होबो तो काब है, जेकर लिहव तेकर दिहव नाई तो उनके कहूँ लिहे भागा जात हव। ना, हियाँ पैसा नाई बाकी हन यार, ओकर हम। तब काहे फाटत है यार तहार उसे? पैसा लेई, समोसा देई, बात खतम, तू अपने रही, उ अपने रही। सुन बाऊ, सुन, बात अइसन है, हम गएन ओसे कहेन, "दू ठो समोसा पैक कइ दियो," तो उ पैक करे लाग, तो हम एतने कहेन, "मने गरम है ना?" बस एतने कहते भरे में ओकर भुकभुकी चढ़ी गए। उठाइस लाठी दौड़ाई लिहिस, ई तो कहो भागे 90-100 के स्पीड मा, नहीं कहूँ पकड़ पावत ससुराना तो मार मार देहिया कथरी बनाई दियत। एतने पूछे रहा ना कि गरम है, एतने में गरमाई गवा सार। हाँ कल्लू, यकीन नाई करबो यार तू। का करे उ, वही कवन गलती है, भगवाने जब आती किहे हैं। हम कहेन रहम करो भैया, तहार रोज के गिराहक होई हम, तो कहत है एतना गर्मी लाग है, मने जीना मरना भा है, और तू पूछत हो गरम है। जेतना अइबहा तू हौ, ओतना अइबहा उहो है, केउ कम नाई हौ। अरे का भा कल्लू? का भवा का घंटा, कुछ होई जा तब तो नीके रहा। तू यार टेढ़े बोलत हो, पता नाई कान काव। हियाँ भुकभुकी चढ़ा है, तू आ हो और घाव पर नून रगड़े। ए तसल्ली राखो भैया, धैर्य धरो, एतना गर्मी है, समोसा मोसा ना खाओ तो नीके है। नाई कहूँ पेट ओट हड़बड़ाई जाई ना तो लेनी का देनी पड़ी जाई। देखो ज्यादा ज्ञान बाँटो ना हमसे। कल्लू, कल्लू फ्री का पाँव तो डामर पी जइहें, डामर, उ तो समोसा हुए। तुहसे तो बतिये करब बेकार है भैया। ऐसा एक जने और कहिन रहा, तब से हेरी थवन है हम। काव कहिन रहा भैया? 2-3 महीना पहले भिड़ गए ना मन से, तो कहे लागे कि फिरू ना मिले, नहीं तहर गर्मी निकार दियब। तो वनही की हेरी थ, मिल जाते तो कहित गर्मी निकार दियो, बड़ी गर्मी है, का करी, मिलते नहीं है। कल्लू दोस्त, गर्मी का ना छुटकारा से एक उपाय और है। अरे तो जल्दी बताओ, दियर काहे किहे हो यार? सिंपल है यार, शादी कइ लियो। अच्छा, शादी किहे गर्मी नाई लागी? बिल्कुल नाई लागी। मने तब काहे बड़के बप्पा पसीना से भीज हैं? क्या है अइबहा? अरे यार सुखे काका, अइबहा और सइबहा के गर्मी से कौन कनेक्शन है यार? अरे बतिया तो पूरा सुनाओ, हम बताइत है कौन कनेक्शन है यार। तो सुनाओ यार। ये तोहरे बड़के बप्पा है एक नंबर का अइबहा, जैसे को तैसा मिला वह वाली हाल है इनके। देख सुखवा, ढेर तो बोले न, नाई मारब तो निपटिन जाबे। मने सारे तुअर तो उहो नाई नसीब है। देखत है कलुआ, देखत है, इनके बोलिए में जहर भरा है। मने ये यही लायक ना होते तो भौजी बियना डलौती तो इनके गर्मी काहे लागत? हाँ यार, ई बात तो है, ऊ बियना डोलाई, हम तान से चैन के नींद सोइब। हाँ, तब और का? अब हम करबै शादी। बड़के बप्पा, तू हम्मे खाली एतना बताओ कि शादी में खर्चा केतना होत है? पता नाई भइया, हम तो अबहीं तक खर्चा करित है, कौनो हिसाब किताब नाई है महा है भइया। जेतना खर्चा होइ गा है हमार आज तक, अगर बटोरे होइत ना तो डेहरी भरि गए हो, डेहरी। ई सार हरामी है बड़के बप्पा, मने हाँ, तई भर हवा बयार खाए खातिर के एतना बड़ा मुसीबत झेली। एसे अच्छा एक ठो फर्राटे वाला पंखा ले आई, तो आराम से ओकर हवा खाब, चैन से सोइब तो। हाँ भइया, कलुआ सही कहत है। चलित भइया घरे, इनके सबके बवाल मा किया परे जाई। चल बाऊ कलुआ चल, समोसवा तोका खवाई दी तो। हाँ बड़के बप्पा, चलो चलो जल्दी चलो, समोसा खाए तो बड़ी तेज भूख लाग है, इतना देर सुखे काका तुम